हे बूढ़ा, लई दा गैस सिलेंडर, हमसे चूल्हा ना बरे, हमसे चूल्हा ना बरे, हमसे चूल्हा ना बरे। हे बूढ़ा, लई दा गैस सिलेंडर, हमसे चूल्हा ना बरे। देखत हया बहिनी, यही चूल्हे पे खाना बनावत बनावत एकदम हम करिया होइ जात हई। हाँ? करिया जवन होइ जाती है तवन होइन जात है बहिनी। मुला ऐसे ही देखत हया धान कटाई मातिन बा एतना जुआर। दिन भर चली सबेरे से दुपहरे लग धान काटी, अब तई के दुपहरिया मा आइ के चूल्हा फूकी। राम धै बहिनी, हमार देह बरी जात है। बूढ़ा से कहन कि मान लिया वही दिया जाड़ा आइ जाए, ना भराए गैसिया चले। मुला ऐसे ही अबही कटिया पिटिया भदरान ब्या, त एक आध सिलेंडर भराए दिया। और सुनत रहन बहिनी, ऐसे ही सिलेंडर सस्ता भरा है। मुला जाओ कहा बुढ़िया भतार काटी भराए हुए। अब चली जरी मरी के खेत में धान काट के आई बहिनी, त दुपहरे चूल्ही फूंक के खाना बनाई, तब के फिर जाई धान काटे। ओकरे बाद संझा के आई त फिर मांजी सैती, तब फिर खाना बनाई। और यह जान लिया बहिनी, का बताई, ये करखाही भेदली है, मांजत मांजत हमार हथवा एकदम कोयला होइ जात बा। यह देखा, ये हाथ क्यों देखे रही हूँ, ये करखाहवा बर्तनवा मांजे से भवा बहिनी हमार हथवा ये। ना तू ही सोच लिया बहिनी, कुल देहिया गोरहर बाटे, ये हमार हथवा करिया रहत। ये हमरे बुढ़िया के जाति बहिनी, वही हमरे बुढ़िया के जाति कुल हुआ था। एक तो बुढ़ंचा दई दई है वही केराई के दाल, चुरावत चुरावत 12 बज जात है, न एक तो चुरे आवे न कुछ। काल बाजार रही, गए रही बूढ़ा बाजारे। हम कहन कि देखियो अम्मा, ये सैती फूल गोभी वोभी गिरी हुए मारे कुल्ले। और सुनत है बहिनी, गोभिया सस्तानी बाय। हाँ, फुरे। मुला जाओ कहा बुढ़िया एक्को फूल गोभी लाए हुए। हे देखत हया, वही छनिया पर से चार ठो नेनुआ तूर के लाइ दिए हैं। कह के गया है दाल बनाई लिहो और नेनुआ का चोखा बनाई डाई। राम धै बहिनी, दलिया वलिया तो हमार ताका के नाय मन कहत कि हम दलिया ताकी ली, खाए तो बतिये छोड़ दी। इतनी मेहनत पड़ती बा सैती बहिनी खेते में, हमहीं जानत हई। मुला बुढ़िया से अगर कह दी कि बूढ़ा कुछ लाई दिया खाए त, त लाई नाहीं सकत बुढ़िया। ना लावे बुढ़िया मुर्गा मछरी, ना लावे पनीर, हे बहिनी ना लावे पनीर। कैसे खाई मटर कई दाल, हमरे गटई ना धसे। हो कैसे खाई मटर कई दाल, हमरे गटई ना धसे। का बताई बहिनी, 2 दिन से पेट भर के खाए नाई है यही दाल के चक्कर। आज तो ई दाल हम खाब ना। चुराई के धई दिया थई, वनही बूढ़ा अम्मा बुड्ढी मरी है। चला थई अपनी ताई कौनो न कौनो इंतजाम करब। केहू खेतन चनक साग वाग नाई जामा बा। काव कही बहिनी, कई रोज से हमार वह चनवा के सागवा खाए के मन कहत बा। ढेर नाय बहिनी त चारई मुठा मिली जात, तब हमार काम होई जात। थोड़ी साग रहत, वही में थोड़ी पिसान मिलाई लीत, हींग डाली लीत, आ बढ़िया सड़फड़ाउआ साग बनाई के खाई लीत। हाँ, राम धै बहिनी, चनवा के सागवा हमें मिल जात है ना, त हम चार भदेली भात इकट्ठे खाई ली। हाँ? अरे हे, कलिहा धनवा ढोवत रहन त देखियन है, परधान के खेतवा में त बहु नीक चना भवा बा। बस बहिनी, चल थई ललकी दखिनाही के बलाए लियब, अब जाए के खोटी लाउब सगवा। आई हाँ बहिनी, ललकी दखिनाही चाहे जहाँ जात हिन हमका बलावत हिन त हमारा फर्ज बनत है ना। अब चल थई ओनही दोनों मिला के बलाए लियब, अब जाए के खोटी लाउब सगवा। आ जानत इहा बहिनी, अकेले जाए खतरा रहा। अकेले जाब बहिनी त पकड़ाए के बड़ी डर बा। आ तीनों मिली रहब तब असरी असरी ताका करब, तब प्रधान देखियो न पइहे। आ मान लिया बहिनी अगर पकड़ी जाब त तीन का तीनों जनी पकड़ी जाब, आ तीन का तीनों जनी तूरी जाब। त ऐसे संतोख रहे, कम से कम हम अकेले त नाय मारी जात हई। दखिनाही, ए दखिनाही, का बा हो जिज्जी, दुपहरिया में कहाँ से फाटी परी? आई दखिनाहा बहिनी, का बताई तुमसे? राम धै बहिनी, हमारे ऐसे दे दलिया वलिया खाए के नाय मन कहत, तो इहे से कहती रहन कि चल तू तिनची चना के साग खोटी लावा जात। चना के साग? केकरे महाँ से जिज्जी? अबहीं तो केहू खेते में चना के सगवो न तैयार भा होए। अरे बहिनी, कलिहा देखियो नाय है, प्रधान के खेतवा में बड़ा नीक चना भवा बा। फुरै हो जिज्जी। वैसे जिज्जी चनवा के सगवा तो हमरो बहुत जोर खाए के मन कहत बा, लेकिन हमरे बड़ी देरी लागत है। एक दाएं प्रधान के खेते में चना उखरुआवे लइके गई रही हूँ, खदियर खदियर मारे रहे प्रधान। उ मार भूली नाय न जिज्जी हमका। तब से जिज्जी हे यह देखा, कान पकड़ ले है जिज्जी, प्रधान के खेते में हम ना। बाकु दखिनाही, तही तो झूठे डरात है। प्रधान गवा है अपने ससुरारी। तू कैसे जानती है जिज्जी प्रधान ससुरारी गा है? अरे बहिनी, आज सबेरवा देखे न, वही बुलेटवा पे अपने मेहरारू को बैठाए के लइके जात रहे, फट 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 फट। अरे जिज्जी, तब तो बहुत बढ़िया मौका बा। हाँ, वही तो। चल खोटि लावा जाए। रामधे उहे सगवा खाए बिना हमार जीव जात बा। चली ले आई, चनवा सगवा बनाई ली, त वही लागे पेट भर के खाई। अच्छा ठीक बा जीजी, चला, चली वैसे ललको जीजी के बलाई ली। हाँ चल, अपने सब चली, अब रही हम ललकी के बलाई लिया जाए ओकरे घर। हाँ चला चला जीजी, चला जल्दी चला। इतना बढ़िया चांस मिला बा, एका हाथे से जाए न दिया जाए। प्रधान अपने ससुरारी वसुरारी नाहीं गए हैं बहिनी, झूठे कह दिहन दखिनही से, नाहीं भतार काटी जाबे न करत। चला जीजी, काहे खड़ी होई गई? हाँ, हाँ, चल थई रे दखिनही। ये नहीं सब जनी से कुछ बतावे लागन है। अच्छा बहिनी, जवन हम कहन बतायु ना? हाँ, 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 हम जानती तोरे सब जनी बताऊ ना, बतायु ना। का हो जीजी? अरे नाहीं रे दखिनही, कुछ नाहीं, ई तो हमारा इनके सब जनी के बीच के बात है। अच्छा चल थई बहिनी, चला प्रधान के खेते में चली चना क साग खोटे। आही रे मोरी मैया, गजब हरियर हरियर चनवा गछान बा जीजी। फुरई हो ललका जीजी, ई त बहु बढ़िया चना के साग भवा बा। देखियो, कहती नाई रहन है, तोहरे सब जनी अउती नाई रहे। अच्छा, अब खड़ी होई के लखाना सब जनी, चला हाली हाली खोट लिया जाए। बोला, हे जीजी, रुका, रुका। हे जीजी, परुइया के मरैया भुलाई गयू। लेह लाठी, लेह लाठी, खूब धुने रहे प्रधान। अब कहे रहे कि तोहरे तीनों जनी हमरे खेते में देखाई न पड़ी। और सोचा जीजी, कहूँ देख लिहिन प्रधान, तब कवन हाल होई। अरे मोरी मैया रे, ये हमार हालत खराब होई गे बा। अब बड़की जीजी तू हंसती है। हाँ, वही ताई तो हंसती है। बताओ रे दखिनाही, बताओ, हम काहे ताई हंसत है? अरे हे ललका जी, बड़की जीजी एकरे मारा हंसती है ना कि प्रधान के कौनो डेरी नाई ना आज। ऊ काहे करे दखिनाही? अरे ललका जीजी, प्रधान के कौनो खतरा नाई ना, प्रधान गा है अपने ससुरारी। फुरै रे दखिनाही, और का ललका जीजी, चाहे बड़की जीजी से पूछ ली। हाँ रे ललकी, दखिनाही सही कहत बिया। अरे जीजी, तब तो मजा आइ गए, मजा। चल थई, हम तो एक टोकरी हचक के साग खोटा। बढ़िया मस्त बनाउब, ताजा खाब, बासी खाब। काहे से जीजी, चनवा के सगवा ताजा से ज्यादा बासी हमें नीक लागत। हाँ, हाँ, ललका जीजी सही कहियो। बढ़िया हींग वींग डाल के बनाई दिया ना, त बसिया बहुत नीक लागत है। हमार बूढ़ा त कहिए से चनक साग खवासी नहीं, मुला कहूँ भवई नाई रहा त कैसे वनका बनाए खवौबे करी। चल थई आज लइके चलब बनाउब और धई दिया, 3-4 दिन बूढ़ा हमार खइहैं। अच्छा, अब खड़े खड़े पंचायती ना करा दूनो जनी, हाली हाली चला खोट। चला चना कै साग खोटि लिया जा, हो चला चना कै साग खोटि लिया जा। चना कै साग खाई खाई सेहत बनाई लिया जा। चना कै साग खाई खाई सेहत बनाई लिया जाए। चला प्रधान जी कै चनवा खोटि लिया जाए। हो चला प्रधान जी कै चनवा खोटि लिया जाए। अरे हे ललकी दखिनाही, हम तो खोट लिहे रे एक टोकरी। चल भाग चला जाए, नाय प्रधान आए ना जाए अपने ससुररिया। अरे जीजी, उनके ससुरार यही नाय ना कि एक्के दिन में लौटि अइहैं। प्रधान जब ससुरारी जात है तो 2-3 दिन के बादे लौटत है। और का जीजी, प्रधान का ससुरार दिल्ली बा, दिल्ली, यही थोड़ा बा। अबहीं सबेरवा गए हैं और दुपहरिया ले लौटि अइहैं भला। अरे जीजी, निधर के खोटा, प्रधान अब ना अइहैं आज। अहि रे मोरी मैया, अब कैसे बताई एन्हन का बहिनी कि प्रधान ससुरारी नाई गवा है, हम झूठ बोले रहेन। ए जीजी, का सोचे लागियो? 2-4 मुठा और खोटा त वही लागे बे चला जाए। ठीक बा फिर बहिनी, जौने तोहरे सब जनी कहा। बहु नीक नीक सगवा बाटे, एकदम ऐसा नीक गलफान बा कि एका छोड़ के जाइन का नाय मन कहत। सही कहत है रे दखिनाही, ऐसा नीक गछान बा चनवा, इहे मन कहत बा इसे खोटती रही। का बताई बहिनी, हम तो इहे डरात हई कि कहूँ प्रधान आए ना जाए। चले बहिनी, कौनो बहाना मार के भागी यहाँ से, ना। अच्छा ए ललकी दखिनाही, हम चलत हई, आ तोन्हन अब्बे आया। अरे जा ये हमार जीजी, ऐसे कैसे चली जाबू? बस 2 मिनट जीजी, 2 मिनट रुकी जा बस। का बताई बहिनी, लागत बा एन्हन भतार काटिन की जाती, आज फिर हम कूटी जा। चलत यहाँ कि ना चलत यहाँ दोनों जन? ना जाती हुआ तो हम जाई, वहाँ हमार भैंसी बांधक ताई परी हुए बहिरे। का जानी केतना साग खइहैं। अरे बस करा, अब रहाई दिया आने दिन की ताई, फिर कहियो आए के खोट लिया जाए। हाँ, हाँ, जीजी सही कहती है। चला उठावा आपन आपन टोकरी लेके भागा जाए। अरे ललकी दखिनाही, आज तो ठिकाई। हाँ जीजी सही कही, प्रधान चला गए अपने ससुरे, अब अपने सब कुली चना खोट लिहे। यैसन हुए चाही प्रधान और भगवती काटो के साथे। जब से उछिन्नी गाड़ा प्रधनवा हमका मारे रहा लाठी से, तब से वका देख के हमार देह बरी जात है। तनिया हवा का। अरे मोरी माई रे, ई तो प्रधान समनवा आके खड़ा है। अरे ये बड़की जीजी, चुपाई मारे रहा। का चुपाई मारे रही दखिनहा? का हम डराए जाब तनी हऊ भैया काटू का, प्रधानऊ का, जौन तू अंदी फुलाए चला थे, पैजामा कुर्ता झारी के। ये मना कहा थे, एक आध दिन पकड़ के प्रधानवा के मोछिए उखाड़ी ली, जौन बड़ी बड़ी रखाए हैं। उछिन्नी गाड़ू, टोपी लगाए ये समियर चलिए, जैसे कि पूरे देशवा के प्रधानमंत्री होइगा हुए। अरे हम नाय जानत रहन कि तनिया हवा ऐसे बा, नाय हमें का वटवाई ना देहे हुए थी। आई है वोट मांगे दहिजरू का पूत, अब की ना उनका बढ़नी लइके खदियरन त हमारा नाम मोटका नाय। हाँ, जैसे दू ठू हरहा उखाड़े के ताई हमरे सबका खदियरे रहे लाठी लइके, वैसे न हम खदियरब। अरे जीजी चुपाई मारे रहा, प्रधान खड़ा यहाँ अगवाई। चुप मार रे दखिनाही, का चुपी मारे रही? राम दे हमरे गुस्सा ही लागी बाय। यह मन कहत मिल जाते प्रधानऊ, तब यही पकड़ के हुम कई लागी। जीत ना पइहैं हमसे प्रधानऊ। अक्का दाएं उठाए के पटकब त लीद पोठा छितराइन जाए। अबहीं काव जाने हैं हमका। अरे मोरी मैया रे, अरे दखिनाही, लागत बा आज बड़की जीजी बिना कुटवाए मनी है ना। जय दिन बर्दाश्त करत है तइन दिन, जहाँ हमरे सामने कहियो भेटाए गए प्रधानऊ, तहाँ ना उनके हम तुअंदी फोड़ दिहन त हमारा नाम मोटका ना। उठाए उठाए, ऊ पटकाई पटकब, ऊ पटकाई पटकब, कि एक्को पुर्जा के पता न लागे कि कहाँ गवा। अरे मोरी मैया, ई का बड़की जीजी, प्रधान तो भाग गए। अरे दखिनाही, तब का जानत है, इतनी बात सुने के बाद प्रधान रुकी है। अरे उनका हवा निखर गए, हवा। जा बड़की जीजी, कब्बे से हमरे सब तुमका हरकत ही रहन कि चुपाई मारे रहा, चुपाई मारे रहा। मोला तू मानियो ना, हमरी जान प्रधान गवे हैं बंदुकिया लावे। अरे जीजी भाग चलो, नाई दाग दई है प्रधान। चुप ललकी भतार काटी। अरे प्रधान खुदे डर के मारा भाग गए, और तू प्रधान से डराती है। बंदूक ही का, प्रधान अपने न लौट के आई है ये, तू बंदूक ही का बात करती है। कहो जीजी, इतना हमरे सब तुहे हरकत ही रहन, ना बोला जीजी, ना बोला, काहे ना मानत ही रहे। अरे दखिनाही, हम प्रधान का देख ही लिहे रहन, अपने अगवा खड़ा हुआ। अब हम जान गयन है कि अगर डराए जाब, तब प्रधनवा आज फिर लठियाए। यही के मारा हिम्मत बांध के जवन मन में आवा तवन हम बोलत चली गए। अब आखिर में जीत हमार होई गए, देखा प्रधान भाग गए डराए। अरे मोरी मैया, हमार बड़की जीजी तो एकदम कमाल के है। अब का बड़की जीजी कैसे समझे है? अरे जीजी, प्रधान तो ये समय डरान रहे कि उनका देख के हमरे हंसी लागत ही रहे। अरे बहिनी, अबहीं तो यही चक्कर में है, प्रधान का पैजामा भीज गवा हुए। हाँ?